का बताई, लड़किया पढ़े लायक भा हन, अब पढ़ाई धराई कहीं होता नहीं, का बताई। माई! का भैया? हमार ट्यूशन लगवा दे, हम कमजोर हो जात ही, नहीं पढ़ पावत है। कमजोर हो जात है? हाँ। काहे बदे भैया तू कमजोर हो गया? अरे ट्यूशन जहाँ ऐसी लात फैलाए बैठ जाएंगे, आराम से पढ़ाई उढ़ाई है ये ने। अच्छा, एक मास्टर हन, चला उन्हीं के लगे बताए दी, कम पैसो लागे, आ तोहार पढ़ाई हो जाए कायदे से। चला देख ली आज। चली देख ली, तब मिली है कि ना मिली है। अरे वही रहत है। तू मोबाइल तो ना लेके आया है? लाई ली, वही रखे हैं। जा लेके आवा, फोन लगाई, पहले पूछ ली। रुक। आवाजिया ना तेज रहत ने। ना, का करे, आवाजिया तेज का करबा? रुको, नंबरवा लिख दी। अरे यार, ना रहत ने। अच्छा, अच्छा। रुको तो जल्दी से लिख दी लंग। का लिखबा? रुको, अरे। पंचदेव लिखे? हाँ। ये कितना टिपत है? होई गिरे, पकड़ बतिया। उठा ले। हेलो, हाँ मास्टर साहब, अरे एक हमारे लड़कियों का नाम लिखे के रहा नतिया का, तो अच्छा पढ़ाई करत है? अच्छा, बाटिन 10-20 लड़कियाँ? अच्छा ठीक है, हम अबहीं आवत है, ये हमारे नतिया के नाम लिख देता, पढ़ा तो काहे के स्कूलिया जाम थोड़ा ही है, हिचकिचात है, अब यहाँ रहे तो लगे रहे तो अपन पढ़ लिख रही है। हाँ। चला ठीक बा, रखत है, अब आवत है लियाई के। हाँ, चल ठीक बा, खुश रहा। चला देखी, चल। चला इधर चला ना। आज हाँ। तो ना लिखाई गई है। चला लिखा जा ना, सही रहे। बाकी जौन पूछे कुल बताए जाए। चला, चला देखी मास्टर साहब के बताई है, ना लिख देते ना तो हाँ तो बहुत अच्छा होता है। चला हाली हाली। ये मास्टर साहब बैठे हैं। हाँ। नमस्ते मास्टर। सुखी रहो और इधर बैठो। अरे मास्टर साहब, तू लड़कियां पढ़ाओ तो गाना गावत है। माता जी, मैं पढ़ाता हूँ, बताओ क्या कहना है। मास्टर साहब, कहा था ये, हमारे नतिया का इक्वेशन में नाम लिखावे के बा। नाम लिखा जाएगा लेकिन फीस लगेगा। अरे गाना गाए कौन कौन बतावत है मास्टर? ज्यादा बात करोगे तो। अच्छा मास्टर, कितना फीसिया लागत है? 2000 महीना लागे माई फीस हो, लड़िका पढ़े नीक हो, लड़िका पढ़े नीक हो। अरे कुछ कम उम न करबो मास्टर साहब? महंगाई का जमाना है, कम नहीं होगा। ऐसा ना हमार नतिया बड़ा कमजोर बा पढ़े लिखे में, अंग्रेजी कम आवत है, यह अंग्रेजी पढ़ावे के बा। हिंदी भी पढ़ाऊँ, अंग्रेजी भी पढ़ाऊँ, संस्कृत भी पढ़ाऊँ, गणित भी पढ़ाऊँ, सब कुछ पढ़ाऊँगा, पर फीस लगेगी 2000, अभी दे दो मैया। अच्छा मास्टर साहब, नाम लिख दा मैं नतिया का। लिख दे ना। नाम लिख दूंगा लेकिन ए मैया, फीस लाके जमा कर देना। अंश मौर्य। अंश मौर्य तुम्हारा नाम है, अपने पापा का नाम बता देना। पंचदेव। पंचदेव मौर्य। पंचदीप पिता का नाम है तो मम्मी का नाम बता देना। रूपा मौर्य। ओ, फीस लाए तो जमा कर दो। चढ़ा मास्टर साहब, बात देख ले। 2000 चढ़ा दे। अच्छा मास्टर साहब, चलत है ये, किसी एक काल बच्चे लेके आए, दे दे तो हम। नहीं भाई, कहीं चलबो बे, हम पूजा पाठ करत रहे। अबे ध्यान रहे हम। अबे ध्यान तो ना मोर, मतलब अबे कुछ बात है। लिखे ध्यान न भी रहे, ई बतावा, अब बतावा। हाँ, हमार नतिया बड़ा कमजोर बा पढ़े लिखे में। देख, खड़ा, खड़ा। हाँ। अरे, हम ना कमजोर है। जब पढ़ी तू कमजोर है। अच्छा, अच्छा। हड्डियाँ देखे में कमजोर है का? हम का सोची खाए पी अरे नहीं, पढ़ाई में ज्यादा दिमाग लगावत है, नहीं ना तो कमजोर हो जाता है। ई बतावे, बड़की मोबाइल तो ना दे तू चलावे के? नहीं, नहीं, हम मोबाइल नहीं देते हैं। हम छोटकी देइत खाली। दिन भर खेलत ना जाए के? अरे, पढ़ाई करके एकदम देखा कमजोर हो गया हम, बाकी आवत कुछ नहीं। कैसे इतना कमजोर हो गया? तेज हो जाई। हाँ। फीस जो ना हो, ये बतावा, जल्दी तेज करे के बा कि 6 महीना बाद? अरे मास्टर साहब, तो कोचिंग करावे के बा इनका, इहे तने एक खो बका दे, इहे तेज हो जाएंगे कम। मतलब अगर 5000 महीना देबू, अच्छा। तो एक ही हफ्ता लागे तेज देही। और भाई अगर 2000 महीना देबू, 6 महीना लागे तेज होए में। चला, 6 महीना लागे थे ना। अच्छा, चला, धीरे धीरे ठीक हो जाए। मास्टर साहब, खब्बू हन का भाई ये तो। खड़ा बेटो। पहाड़ा सुनाओ। नींदी में का मास्टर? चुप, ऐसी बात बोलते हैं? ऐसे नहीं बोल जाते हैं। मास्टर साहब, नहीं, सर जी साहब। हाँ, सर जी। हाँ। तोहार ई नात बहुत शरारती बा। अरे, दुलारे खाओ ना। चिंता मत करा, हम सही कह देब, सही कह देब। अब महाराज जी ने कस अब नाती किए हैं। बाप रे बाप, अबे हम सोचे रहे का हम मारत मारत सही कह देब। हाँ, मारब ना, पूजा करब। अरे पूजा नहीं, खाली पढ़ाया, मारा पीटा जिन, पूजा जिन करा मैं ना पीटा। अच्छा, कुछ पूछ ले, जानकारी बा ना, ज्यादा कमजोर बा। हाँ, पूछ ले। ये बताओ, करिया भैंस 5 किलो दूध देत है, उज्जर भैंस कई किलो दूध दे? ई का पूछत है मास्टर? हमें का पता? अरे मास्टर साहब, भैंस सवाल ना रखे हैं। आए, अब जे जितना दूध दे, उतना ही दे दिए। अच्छा। अच्छा बताओ, एक बकरी 1 किलो घास खात है, और दो बकरी कई किलो घास खाएंगी? जितना भूख लगा रहा है, उतना खाए। हैं? कुछ दिमाग लागत बा, बा। दिमाग बहुत बा। अच्छा बताओ, एक लड़का दौड़ा, सड़क वहीं पार गिरा, दूसरा लड़का दौड़ा, वो सड़क वहीं पार गिरा, 10 इकट्ठे दौड़े तब कहाँ गिरे? ओकरे ऊपर आ गिर गया। मास्टर ऊपर साहब। ना गिरे। हाँ। उहे गिरी है। लगत बा दिमाग तेज बा। ये बताओ, 100 नोटे में कई जीरो होत है? दू ठे। दो जीरो? हाँ, लगत तेज बा, नाम लिख दे भाई। लेकिन एक शर्त बा। का? सुन ले, जौने दिन होमवर्क ना पूरा रहे, मार मारत ना खलड़ी। अरे मास्टर साहब, ऐसा ना लड़के हइये नहीं मास्टर। हमार नाक बहुत तेज बाटे है, तो हम मौका नहीं दे, तो हम बोले के। चलो तब ठीक बाटे, जा कब वापस जाबा? काली से। अरे हम नहीं आप मानत ये आए, हम थोड़ा ना पढ़ाई। फीस भेजवाए देबू। हाँ, हाँ, का पहले महीना पूरा हो गया तब तक। नहीं भैया, पहले देवा दे। एडवांस हम लेइत है। अरे दे दे भाई, लड़के का जाना। घूस लेते का मास्टर? अरे नमवा लिखी है। बहुत शरारती लड़की। अब सुने, सुना है, यह देखा, ऐसे ना चले मामला। बढ़िया से। पहली लड़की आई है। हाँ। पहन के आई। जा। खेलत रहन तब ऐसे लिया के आई। अरे लागत बा, आज एक एडमिशन होई के बा, अब 2000 के व्यवस्था होई के बा। अब ऐसे जौन हो, अब दो चार ठो मिल जाही, तब ऐसे जौन हो नियम बनाऊ। अब कौनो मिले एक महीना, एक हफ्ता वाले में लिखवा लेते हैं, इकट्ठे 6000 मिल जाते। चला, कौनो बात ना बाटे। अब चली, अब काल लड़के जब आए तब देखो।